हाय दोस्तों, आप सभी को नमस्कार। अभी हम जो है दातुन कर रहे हैं। आज बहुत लेट उठे हैं सो के, और आज जो है एक ठो दोस्त की सगाई में जाना है। पहुँच के वहाँ आपको दिखाते हैं, तब तक वीडियो में बने रहिए। आज का ब्लॉग हम बनाना स्टार्ट कर दिए हैं, और आज हमरे दोस्ते के भाई करा, वो का कहती का है, सगाई माने देखवारी है पक्की। और का कहती रे? टीका। भैया, आज हमरे दोस्ते का टीका है, तो दाढ़ी वाढ़ी मस्त बनवाई ले, देखा कैसन लागत है। जाए के उहे जो है सगाई में, टीका में माने, तो दाढ़ी वाढ़ी चमकाए है भाई, अब नहाए वहाए है, देखा कैसन लागत है। दोस्तों, हमारी तैयारी हो गई है, कपड़ा उपड़ा देखिए कैसा लग रहा है, माने एकदम टाइट है। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। तो बस निकल रहे हैं घर से। हमारी गाड़ी भी देखिए ये तैयार है। और अरे भैया, यहरौ लगत टोल प्लाजा बन गया का? पहिलवा तो नहीं रहा, ये हमका लगा तब्बे बना। हमका लगा था गुरु लेट होइ गए हम, सब आ गए हैं। दोस्त, आज आपका टीका हुआ, बहुत बहुत बधाई हो आपको। दोस्तों, टीका हो चुका है, अब सारे अतिथियों को जो है पानी पिलाया जा रहा है। भैया छोटू, एक तरफ से पानी सबके पिलावा, एनहु के पानी दे भैकरा के, या जो भैकरा बैठा है, एनहु के पानी लियावा दे। भैया, खाना खाए के तैयारी होइ है। चाचा, आपउ बैठे जौन है, यहाँ कइती जगह बा, कत्तौ बैठे, चारों कइती जगह बा। सबके पत्तल कुल्हड़ जो है पानी पहुँचावा पहले। भैया, आज जो है कुल्हड़ आपको देखे के मिली। कुल्हड़ भाई साहब देखे के मिलत नहीं, लेकिन आज आपको देखे के मिली। भैकरा, आराम से खियावा, आज इनका चाप के गारी सुनाई दे। यही तो मौका बा गारी सुनावे के। ननकऊ, सब्जी चारों कइती देख ले, सबके देखे। अब तू, ए ननकऊ, दखिनहा कहाँ गए यार? उन्हों बैठा खियाई दे। झाड़ू लगाए दे बउआ कायदे से। और दोस्तों, अब विदाई की घड़ी है, तो सभी गेस्ट को जो है एक दूसरे से मिलकर विदाई किया जा रहा है। चलत ही भैया, हमहू खाए। ए भैया, पहले पानी हमका दे, आ उनका जौन है पूड़ी दे, सब्जी मिली में, पूड़ी नहीं मिली में। दोस्तों, खाना बहुत बढ़िया रहा, खाए में एकदम मजा आ गया भाई, एकदम हरियरी होइ गए, बहुत दुखान रहे। बउआ, पानी लिया, पानी लिया इधर।